तू इतनी देर से हाँ। परदेस, परदेस रटे आ। हाँ। हमार रसियन ठिकवाया का? पानी वानी न पीब्या? चला। अरे मोर बाबू! का बताई, हमरे एक ही लड़का बहुत ये परेशान किहे बा कि मेहरारू एक हफ्ता से नैहरे में छोड़ के और हमसे बर्तन धोआवत बा, खाना बनवावे, और अब का करी, बहुत परेशान है, चलते ही आज देखब उनके। कहा है आज हम उनका बहुत फजीहत करे, न खनवे दिए, न बर्तनवे धो। चलते ही अब हेरी तनका। रजनीश, आ हो रजनीश, अरे क्या हुआ हो? अरे वहाँ गिरा है, बहुत सोवे वाला भा। ये बतावा, तू अपने मैडम का तो पठाई दिया, एक हफ्ता होइगा, अब हम बर्तन धोई, खाना बनाई, चूल्हा सैंती, ये हमार काम है? बता हम का करी, जाके ले आवा। अब अपन करा, ना तो हम अब निकल जा परदेस। अरे का पहिले ना करत रहा ई सब? अरे पहिले बर्तन ना मांजत रहन। 12 साल से वह बनाए खवावत ही हैं। हाँ। और 4 दिन से बनावे खाए के पड़ गया तो टीना फाट गया तोहार। अरे भैया, अब ना कह सकित, अब हम पुरनिया हो गए, जवान रहे तो हमहू करत रहे। तो यही लिए अब तू ले आवा भैया, बनवा खवावा, अब हम एका कह न पाऊ। अब हमें ज्यादा जबरदस्ती करबे तो हम चला जा परदेस, वहीं कमाब। तू इतनी देर से हाँ। परदेस, परदेस रटे आ। हाँ। हमार रसियन ठिकवाया का? रसियन ना, अरे 60 भैंस रखे ही, वो नहीं समझिए तही। जाके लिया के जल्दी लेके आवा, और ना तो यही जूता तुम्हें फटाफट, फटाफट। सुल्तानपुर में गिने वाले अमीर होइ जइहैं। जा, लेकिन पहले तू अपन चेहरा बनाए लिया। जाके ब्यूटी पार्लर में अपन चेहरा बनवावा और सैंडल टोपी लगाए लिया। और तब ससुरारी जा, जौने वहीं के मनई कहे, "हाँ, फलाने के दमदवा बड़ा सुंदर है।" एक तो तू वैसे कौआ से रहा रहा, और दूसरे जो जौन कहन, जौन जौन ओका जाए कह लिया, तब ससुरारी जाया, जहिया कि मतलब वहीं के मनई कहाँ कहाँ के वो मनई के लड़का आया है। चला ठीक, बता दो जाई। हाँ, जा। आशीर्वाद दे, हम जइए एक महीना बाद लौटी। जा भैया जा, एक महीना बाद आवा ना, 4 महीना बाद आवा। तैयार हो जाई। एक हफ्ता के ताई अगर चली जाती ना, ये बुढ़ऊ जौन है, एकदम कचर कइ देती। चाहे संझा सुबेरे एकदम झगड़ालय मचाए रहा, झगड़ा करिए। एक हफ्ता के ताई केहू डोल जाए ना, तो ओकरे ताई चार ठी बर्तन धोए परिए, तो चूतर सूख के छुहारा होइए उतनी दिन में। जात ही अब लइके आओ तो पड़बे करे। कहीं चैने वैने तूर तार के धरे हैं, कौने हिसाब से जाई, हमरे कुछ समझ में ना आवत बा। अब उनसे मांगब तो चिल्लइहे, कहीं हमरे बियाह साइकिल छुए ना। अब एक महीना के टाइम ले ही और यही चलते ही आराम से लेके जाब, एक हफ्ता लागे जात, एक हफ्ता लागे आवत, और 15 दिन दबाए में खाब पियब, तब आउब, तब तक इनके बर्तन माजे और करिया हो यही। चल मेरी धन्नो, चलक तो तुहूँ पैदरे बा हमरे सथवा। फैशन में ऐसन आइल मेहरिया, ओ my dear बुलावेली, सासू से बैठल गोड़ दबवावे, ससुर से चूल पोतवावेली। 13 साल बाद ना आए ही, बहुत चेंजिंग होई के बाद ना कुल पूरा। यही कहीं एक्सप्रेस वे चली गए बा, हाईवे चली गई बा, कुछ समझे में ना आवत कौनी कहीं मुड़ी। और मलकिन हमरे कहे रही, हाँ, नथुनिया मोड़ से कटे के बा। अब नथुनिया मोड़ पता ना ई आए कि अब पिछवा छूट गया। चल थे, अगर केहू मिले पूछ लेब, जहाँ भूलब भटकब। चल तू और यहीं थकाए देत यहाँ हमका। का रजनीश, कहाँ है भैया? चापे जात है, सुल्तानपुर हाईवे रोड में पकड़ ले हाथ तो। यार भेजा ना हमार खराब करा, हमार भेजा वैसे खराब बा। का भा भैया? यार अरे मेरे दादा। कचर करे यहाँ, जा मेहरारू के लेके आवे ससुरारी से। ये तो अच्छी बात है, मेहरारू साथे रहा है। और एक तो इतना बुढ़ापे में छठिया होइ गा है कि जब तक पतोहू को अपने देख ना लेतिन, उनके पेटे के पानी ना हजम होत। इतना वो छठिया गया है? और का? उनके ताठी ला दे रसियन बम्बई से, सही होइ जाए सब मामला। चले जा भाई, अपन दे देना चटा मार। जा यार, बहुत तौआना, ससुरारी जाए में शौकियाना है, तौआना हुआ। ओ घर जौने कोने में पड़ा बा, कुछ समझ ना आवत। इनके खिया जय दाव आवा, तय दाव इनके खिया मुहारे फूट रहा था। पता ना कौने हिसाब से घर बनवावत, कौने हिसाब से मुहारा फोड़त है। यहीं खड़ा कर देत ही, तालो ना है ना, केहू चोरावे सोरावे। देखी बाय की धान ओन काटे सब बहरिया ना हो। केहू बा हो? कौन है रे? ओ, रिश्तेदार, रिश्तेदार, रिश्तेदार। बैठा, बैठा, बैठा। का हाल चाल बा? हाल चाल एकदम सब बढ़िया बा। अरे समधिन उमधिन हमार भले हैं? एकदम सब चकाचक का है। अच्छा, अरे समधी हमरे? समधी तो मारे हैं एकदम, बर्तन माजत माजत उनके कलाई पूरा एकदम कट गए बा। ई काहे का? और आज हम 4 दिन के ताई भेजे रहेन तोरे खिया। हाँ। और आज एक हफ्ता होइ गया। हाँ। वही को दादा हमरे बहुत परेशान है। अरे मान ला जेर जतारा हिन, दो चार रोज रुकिन गए तो कौन दिक्कत होइ गया? वो दादा है, माज लेहैं, कौनो दिक्कत ना है ना बच्चा? दिक्कत ना है ना, एकदम जान ले संझा सुबेरे करकसर मचाए हैं। अच्छा। हाँ। कहा था हम ना माजब, हाँ? ये बतावा। हाँ। कथुआ से आया? वही तीन चक्को से आए ही। तीन चक्को से? आज थकाई लाग गए पूरा रास्ता भरे में। पानी वानी तो न पीबे? पानी वानी ना पीबे हम, पानी वानी हम घरे से पी के आए ही। अच्छा। हाँ, अब जाए कह दे जल्दी तैयार हुए। अब बहुत झटपट में आए हैं, झटपट में हमका जाए के बा। बहुत जल्दी है। पैदल तो आवत है राजू। अच्छा, पनिया मान ले ना पीबे। हाँ। तो खनवा खाए ले। खनवा वनवा ना खवावा। हमरे दादा एक ठी बात सिखा के भेजे हैं हमका, कहीं दूसरे के डीहे पे खाना खाया ना, अपने घरे खाया आए के। उनके घर जंगले में बाय, और उनके घरे में भूत प्रेत के ज्यादा साया रहत है। एकरे वजह से हमका खाना मना करे यहाँ, कहीं खाना आए घर ही खाया। अच्छा, एकर मतलब तुम्हें जल्दी आए कि लिया लेके जाए के ताई? हाँ। अच्छा, थोड़ी देर सबर करा। हाँ। हम हुआँ अंदर में जाके बताए दी कि जल्दी तैयार होए और जाए। थोड़ा फुर्ती करे रहे, काहे कि 1 घंटा तैयार होए में लागत है उनका। आई तो बा भाई, जल्दी बताए दी उनका। जाता ही। जा। अरे चुलबुली बच्ची। हाँ बाबू। जौन है जल्दी तैयार हुआ। हाँ बाबू, हम 2 घंटा में तैयार होके बैठी आई। हाँ, गवहिया आइ गा है, वो भौजी जहाँ पे चढ़े घोड़े से आए हैं, बहुत रुबान ऐसा है। अच्छा। हाँ, और चलो ठीक है, हम तैयार रही। जल्दी लेके जाइए। ठीक है, जा बता का तैयार रही। अच्छा, गवहिया जौन बा, हाँ। संदेशवा हम बताए दे ही, कहीं हम जल्दी बाबू तैयार होत ही। जल्दी तैयार करवावा। कह के तो आवत ही। नात बाबा हमरे ना, हाँ। पहुँचत भरे में चार गारी दइहैं। नहीं, नहीं, ठीक है। हाँ। तैयार ही है, जान ला। हाँ, तैयार होई के लेके आओ जल्दी। हाँ, चला। अरे, हम कौनी कहीं निकारी, यह मोहरवा से कि वह मोहरवा से? जौने मोहारा से बियाहे में निकारे रहा, हाँ। वही मोहारा से निकारा। अच्छा। 13 साल के बात होई गई, हमें याद नहीं ना। चला फिर ठीक है, वही दक्षिण मारे मोहारा से निकारब। हाँ। चला फिर। जल्दी लेके आवा। ठीक है। चला, तैयार यहाँ तो चला, उनके लगा पहुँचाए दी, अपन ले जाए तुमका। चला ठीक बा बाबू। चला। अरे मोर बाबू। रोवा ना, रोवा। रोवा ना, तुमका तो हम बिहाने फिर घर राज लेके आए। जल्दी आया बाबू। चला। आवा। बैठा BMW पे। ले गवैया। एका कहाँ धई दी यही वरिया? कहाँ आई? अरे, ई सीधा पिसान आए। हाँ। और ना हियाँ से गए के बाद का खवाउबे? अरे का अम्मा भूखे मरत रही का इतना दिन से? अरे, अरे, हमका बतावत रहे कि हमका जवन बा आटा कमी होइ जात है, चाउर ना देते, हरदम मारा थे, यही के मारा हम कहें सीधा पिसान सब लाद दी, लेके जाए चुरइहे खाइए, ये चुरइहे तू खाया। जाने बाबू, हाँ। आजकल जौन बा 5G के जमाना चलत बा। ये 5G के जमाना में लड़की ऐसे झूठ के फूल लगावत ही। चली फिर? जा बच्चा, जा, जौन कुछ मरिहैं गरिहैं ना, तुरंत हमरे लगे फोन कियो, हम उहे थाना लेके पहुँच जाब। ठीक है बाबू, नमस्ते बाबू। नमस्ते, जा आराम से रहो। चला पहुँच गया तू अब। तो जौन ऊबड़ खाबड़ बनवाए दिहे यहाँ रास्ता। अब पहुँच गया घरे, अब घबराए के कौनो बात नाहीं ना। जौन हो देखब, उतरबू कि तुहें कनिया लइके लइ चली हम? उतरा। बाबा, आइ गए ना। खुश रहा, खुश रहा, खुश रहा। आ गया भैया। हाँ बाबा। अरे सुल्तानपुर का नाम रोशन कइ दिहा भैया, आइ गया। हम बहुत इंतजार रखत रहन। आइ गयो, भले आइ गयो। अब हमार मन लागे, अब चाहे बड़ा से बर्तन हो, चाहे छोट से, हम जौने पाउब उहै माँज धोए के धइ दिया। ये हमा का हुआ भैया, छेना वेना पाए हा? छेना ना, कादा काला जाम देहे यहाँ। तब का भाई? उनके खिया धनो वनो कट गया रहा। हाँ, हाँ, हाँ। तो कहिन 5-7 किलो धान बाँध देत ही। अच्छा। एका लइ जाया। तो ई धान आए लाया है। एका लइ जाया, दादा से कह दिया कूट के खवइहैं। जा दुलहिन, जा, जा, खाना वाना बनवा। तीनों टाइम ध्यान दे रहे हो महू का।